चला गए, लौटे ना अबही तक। कल ये कहे ना कि जुड़ारवे चलेउ सोनारे की दुकानी पे, तो उन्हें सौकेरे लौट आई, फिर दुपहरिया में कपड़ा लत्ता धई आई, नेवता करे जाए क बिहाने। लेकिन इनके जून नाई होत है, वो दुपहरिया जइहैं जब लूह बरसे लागी। अच्छा खासा मूड रहा, बैठा रहन चुपाई मारी के, लेकिन ई मोटकी फिर मूड खराब कइ दिहिस, चिल्लात ही जुनिया जाए खरती बजारी। अब बताओ भइया लोग, तोहरे सब बताओ, बनवारी जेबी में 10 रुपया अपने नाई है, इन्हें सोनारी दुकानी पे लइके जाए, पता नाई काव काव खरीदिहैं। अरे बिसाता उसाता दुकानी पे जाती तो 10-20 के सामान लियती, के जाने सबे 50 के। अब सोनारे की दुकानी पे जात ही, पता नाई 10,000 के खरीदे कि 20 कि लाख रुपए के सामान खरीदे, कौन पता है इनके। अब हम का करी, कैसे पिंड छोड़ाई अपन? कलिया तो बच गए रहन, कहीं पैसवे नाई निकरत है खतवा में की बिहान निकाल लाई तब लई चलब तुम्हें बजारी। अब आज कौन बहाना कई के बची हम? मोटका से बचब तो बहुत मुश्किल है। मुहारे दुआरे केउ नाई रहत है और निकर गए थे का जानी कहाँ। ई नाई कहिए कि 10 मिनट घर ही रुक जाई। अब कहे ना कि खाना बनाई ली तब चला जाए। अब कहे कहाँ 10 मिनट खत्ती डोल गए, अब हम बनाए बनाए का गोई। अच्छा तो यह बैठा है कुर्सी लगाए, अब बोलत नाई है, कब से हम चिल्लाइत है। ओह झिनकू बप्पा, हम कब से चिल्ला चिल्ला कही थे, का जानी कहाँ चला गए, नाई घर आए, सुनत नाई हो तू? बैठा हो कुर्सी का करतूरत हो, एक दाई नाई बोल पाए हो कि ही हैं हम। अरे झिनकू माई, तू काहे परेशान हुई इतना? अब हम बैठा रहन, कुछ सोचत रहन दूसर चीज, अब बतिया तोरे ध्यान नाई दिहन। नहीं हम तुरंते बोली जैसे तू निकरती घरा में से, हम तुम्हें निकरतो नाई देखेन। अच्छा अब तो देखो, उठो निकालो साइकिल लो लेके चलो हम सोनार दुकानिया पे। ले आई जाई, जो नंबर लावे का, तो लागे जिउ निश्चिंत होई। अरे तनिका हरिया होती तब तुम्हें बताइत। अब काव बताओ बच्चा है, बताओ। तुम्हें काव काव लिया खा सोनारा के यहाँ से? हम्मा लिया खा दुई तल्लक झुमकी और पायल। हरवा हमार टूटी गया है, ओका बदल के लिया खा। अबही 2 महीना नाई भई वही पायल लिए रही, अब फिर पायल लिया खा तुम्हें? लिए रहन तो रोज पहिरे वाला लिए रहन पातर का है, वो पहिर के हम नेवता करे जाब? बाबूजी अब लिया खा हम्मा। तो हम ई कहत रहन कि बिहान तू नेवतवा करे जाओ, जौन धरे ही हल्लुक गरू चीज पहिर के चली जाओ, और जहिया बियाह रही वही दिन हम खरीद के सोनारे के यहाँ से और लइके आई वही। और नहीं तो 8 दिन के पहिले में तू जात ही हू, इतना नात बात जुटा रही है, कहाँ तू धरबो, यार वार हो जाए सामान। उस बेगे में तोहरे कपड़ा खाली रही तो चाहे जहाँ धई देबो, बस अलमारी हेरे के परी, बक्सा हेरे के परी, कह लो बहिनी हमरो धई दियो। हम बियाह के दिने जब आइब नेवता करे, संघरिये लिए आइब, दई दियब, तुरंते पहिर लियो तू। और फिर जब हम आवे लागब तो दुई दिन हम लिए आइब घरे, तोहार सामान सुरक्षित बचा रही, तोरे घरे पहुँच जाई फिर। सही कहा तो झिनकू बप्पा, तू तो बड़ा बढ़िया जुगाड़ लगायो। हमरे तो दिमागो में बैठबे नाई किहा कि कह दी बियाह के दिना लेके आओ खरीद के तू। चलो तब तो ठीक है, दूसरे घरे जाए खाए, सिरजक नाई रही अपन सामान। चलो कम से कम मान गई मोटकी। तो ठीक है झिनकू बप्पा, तू बैठो, हम जाई कपड़ा धोए ले, बहुत कपड़ा गाजा है। ठीक है, ठीक है, जाओ तू कपड़ा उपड़ा धोए लियो। अब जाइत है भैया सोनारे के यहाँ, कही दियब जवन सबसे गरू हार, झुमकी और पायल हुए नकली, वह हम्मे दई दे भैया। और मोटकी का लाग दई दियब। अगर जो मोटकी के संघरिया लेके जाब सोनार के दुकनिया पे, तब वो कही, तब वो सोनारा निक्के देखाई सार, हमार बतिया मनबे नाई करी कि नकली देखावे। अब हमार पैसवो बची जाई और कमो होई जाई। अब बनवारी यहाँ से खसक लिए, चलें जुगाड़ लगावें, यही मन के भलाई है। अरे तनिका हम चौराहे पे जाइत हवा मोटका। ठीक है, ठीक, जाओ। अरे भौजी, ए भौजी, अरे कहाँ आयो हो भौजी? अरे आइ गए हो सुखे भैया, ये कपड़ा धोवत रहन। का हो सुखे भैया? अरे भौजी, बड़ा खुश देखात ही, कहूँ जाए वाए का का? कि बनवारी भैया कुछ दीन वीन है तुम्हें आज? अरे सुखे भैया, कुछ दीन ना है, लेकिन दिए वाला है। वह तो हम तोहार चेहरवा देख के कही थे कि भौजी आज बहुत खुश हैं, लागत है कुछ पाए ही। अच्छा बैठो सुखे भैया, कैसे आयो? अरे भौजी, कई दिन होइ गए रहन, आए आ रहन यार टहरे घूमे, तो कहन चली टहर घूम आई भौजी के यहाँ। नहीं ठीक है सुखे भैया। ऐसे कुछ बतियो तुम्हें बतावे के रहा तो चला आयन हम घूमत टहरत। कौन बात सुखे भैया, कोनो बात सुने हो का? अरे हाँ भौजी, जरूरे सुनन है, तो कहन लाओ चली भौजी के बताए चली ऐसे। तो चलो भैया, अभी कुर्सी पे बैठो और बताओ। अरे भौजी, तो कौन सामानवा तुम्हें दिए वाला है भैया, एका पहले बताओ हमें। जा सुखे भैया, हम तो कही कोनो बढ़िया बात बतावे वाला हो तू, तू तो मजाक में लपटियान रहत हो। मजाक नाई करी थे भौजी, सही कही थे, बताओ कौन चीज भैया दिए वाला है तुम्हें? अरे सुखे भैया, जाके रहा नेवता करे तो पायल वायल नाई रहा, तो ये कहन जाओ लई आओ। तो संघरिया तुम्हें जाके रहा भौजी, पसंद कई के लावे के रहा अपने पसंद का। अरे भैया नाई गए, तोहार भैया कहीं ले आइब हम। तो नाई जानी भौजी, भैया जात रहे चौराहा पे अबही है, और हम फोने में बतुआत जात रहे सोनरा से, कहत रहे तोहरे पास नकली हार और पायल और झुमकी है। तो वो हरियन से काव कहत रहा, एका नाई सुन पाएन, हरियन अनके वाला सुनन, तो कहिन तोहरे पास हुए तो पैक कइके धरे रहो, अब्बे हम आई थे लइके जाब। अहि रे मैया, ये तो ना हम्मे पढ़ावत है, ये दहिजरा पुतवा। कहे ना सुखे भैया कहिए कि आज ले चलो हम्मे खरीदवाई दियो, अबही फिर कहे ना कि चलो हम्मे खरीदवाई दियो कुल सामानवा। तो कहत है कि तू लइके दूसरे घरे जाबो इतना गरू गरू चीज, हम बियाहे दिने लाए के तुहे दई दिया भाई। तो ही के नाते हम्मे कही से कि तू ना जाओ खरीदे, हम खरीद लाई। कि ले आइब नकली उकली खरीद के दई दिया। कहिए जब कहें कि चलो खरीदवाई दियो ही लागे, तो कहिस कि बैंक में कि पैसा नहीं निकरा भाई, पैसा निकाल लाई। अब भौजी हमरे बाती के विश्वास ना हुए तो ललको दखिनहा वही बगिया में आवत रही, उनहु सब जनी सुनी है, उनहु सबसे पूछ लिहो। काहे नहीं विश्वास है सुखे भैया, मने तोहरे बाती विश्वास नाहीं रही, कौनो झूठ बोलबो तू? अब आओ दहिजरू पूत घरे, तब उनका बताई हम। 10 रुपये जो सामान कहियो जनाई देबो कि ये चीज हमें लिए है, तो ऐसे कुल बहाना मारी कहिया, ऐसे करी। आवे आज बनवरियो दहिजरू पूत, न भगवती माई लूट के लइके जाए, इतना छल कपट करत है हमरे संगरी। अच्छा ठीक है भौजी, तो हम जाइत है और पूछिए भैया कि कैसे तू जान पाई, तो हमें ना बताओ भौजी, नहीं तो हमें जिए नाहीं दिहैं भैया। तोन्ने कहा था जिए नाहीं दिहैं सुखे भैया, आज उन्हें हम नाहीं जिए दियब सुख से। खाली वे घर आए जाए, देखाई पड़ जाए हमरे समनवा बस। चली था खाई लेब और कुल खाना में पानी छोड़ दियब। आज उन्हें एक और खाना नसीब नाहीं होई। आज खाली ये घर आए जाए, अब देखो इनका का करी था हम।